सारी शुभकामनाएं आप सबको। हर हर महादेव, जय भोलेनाथ की, श्री राधा रानी सरकार की। आप लोग चलिए हमारी वीडियो में जुड़िए, मैं आप सभी को एक प्यारा सा भजन जरूर सुनाऊंगी। हे भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। कहीं दीप जले, कहीं धूप जले, कहीं दीप जले, कहीं धूप जले। बिजुली की चमक चम चम निकले, बिजुली की चमक चम चम निकले। ए भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। कहीं पान चढ़े, कहीं फूल चढ़े, कहीं पान चढ़े, कहीं फूल चढ़े, कहीं भांग चढ़े, कहीं पान चढ़े। बेला की गमक गम गम निकले, बेला की गमक गम गम निकले। ए भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। कहीं ढोल बजे, कहीं मजीरा बजे, कहीं ढोल बजे, कहीं मजीरा बजे, कहीं ढोल बजे, कहीं मजीरा बजे। डमरू की डमक डम डम निकले, डमरू की डमक डम डम निकले। भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। हे भोलेनाथ, तुम्हारे मंदिर में फूलों की महक गम गम निकले। तो मित्रों, आज है महाशिवरात्रि का दिन। आप सभी को पता है कि भोलेनाथ का बहुत बड़ा दिन है आज। तो आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं, ढेर सारी शुभकामनाएं। आप लोग हमारे लाइव वीडियो में जुड़ें और आप लोग कमेंट करें, मैं आप लोग को गीत ज़रूर सुनाऊंगी। और सुषमा दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है मित्रों। आप लोग जुड़ते हैं तो हमें बहुत अच्छा लगता है। और आप लोग लाइक ज़रूर करें आज, आज के दिन ज़रूर करें और बाकी चाहे दिन करें या ना करें, लेकिन भोलेनाथ के नाम पर आज ज़रूर लाइक करिए। जितने भी लोग हमारी लाइव वीडियो में जुड़ रहे हैं, सब लोग लाइक और कमेंट करके ही जाना। आप लोग कमेंट करते हैं, लाइक करते हैं तो हमें बहुत अच्छा लगता है। और आप सभी को पता है कि मैं दिन में एक बार आप सभी को समय ज़रूर देती हूँ। भले अब टाइम तो नहीं फिक्स है, लेकिन बिल्कुल मैं आप सभी को अपना समय निकाल कर आप सबके बीच में अपना समय देती हूँ, तो आप लोग भी अपना समय ज़रूर दीजिए। और मैं आप सभी को एक और भजन सुनाने जा रही हूँ, तो आप लोग बने रहना हमारे लाइव वीडियो में। लाइक करें और कमेंट करें। और समय तो फिलहाल सुमन जी, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में। आपने अपना समय दिया तो बहुत बहुत धन्यवाद आपका। और भोलेनाथ की कृपा आप पर और आपके परिवार पर सदैव बनी रहे। और कैसी हैं आप और आपका परिवार कैसे है, कमेंट में ज़रूर बताएं। और मैं आपसे और कुछ कहना चाहती हूँ कि बहुत प्यारा प्यारा अवधी गीत हमारे चैनल पर, इसी चैनल पर, जिस चैनल से मैं लाइव हूँ, आने वाला है। और एक हफ्ता लग जाएगा, आप लोग इंतज़ार करना और हमारे गाने पर ज़्यादा से ज़्यादा आप लोग रील बनाना और गीत अगर अच्छा लगता है तो सपोर्ट भी करना, एक दूसरे के पास शेयर भी करना। तो आप लोग बने रहना, मैं ढूंढ रही हूँ बहुत प्यारा भोलेनाथ का भजन, मैं आप सभी को ज़रूर सुनाऊँगी। तो चलिए, आज भोलेनाथ का दिन है ही है, आप सभी को पता है। तो मैं भोलेनाथ को बहुत प्यारे भाव में गारी गीत सुना रही हूँ, आप लोग ज़रूर सुनना। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। देखन चली सखी देखन चली, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। ए शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। भूत प्रेत सब चलले बराती, भूत प्रेत सब चलले बराती, चलले बराती सखी चलले बराती। आन्हर लूल सब बाटे कजी, चलो देखन चली। आन्हर लूल सब बाटे कजी, चलो देखन चली। ए शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। गद्दा खच्चर गज बाज के बाहन, गदहा और खच्चर गज बाज के बाहन, गज बाज के बाहन, गज बाज के बाहन। बीछी साँप संग जात सभी, चलो देखन चली। बीछी साँप संग जात सभी, चलो देखन चली। ए शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। ए नंदी बैल पर शंकर सोहैं, नंदी बैल पर शंकर सोहैं, शंकर सोहैं हाँ भोले जी सोहैं। सिंगी नाद धुन बाजा बजी, चलो देखन चली। सिंगी नाद धुन बाजा बजी, चलो देखन चली। ए शिव शंकर के बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। कर तिरसूल बाघम्बर पहने, कर तिरसूल बाघम्बर पहने। कर तिरसूल बाघम्बर पहिने, अंग भभूति पोता रे सखी, चलो देखन चली। अंग भभूति पोता रे सखी, चलो देखन चली। शिव शंकर के बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। ए माथ चंद्रमा सिर पे गंगा, माथ चंद्रमा सिर पे गंगा, सिर पे गंगा, सिर पे गंगा, माथ चंद्रमा सिर पे गंगा, रूप कुरूप बनौले रची, चलो देखन चली। रूप कुरूप रचौले सखी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। पहुँची बारात जब हिमाचल द्वारे, पहुँची बारात जब हिमाचल द्वारे, भागे लरिकवै सब भवन तजी, चलो देखन चली। भागे लरिकवै सब भवन तजी, चलो देखन चली। शिव शंकर के बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर के बाँकी बारात सजी, चलो देखन चली। रानी मैना जब परछन निकली, रानी मैना जब परछन निकली, नाही मन दूल्हा बारात जची, चलो देखन चली। नाही मन दूल्हा बारात जची, चलो देखन चली। ए भोले की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। भोले की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। पार्वती सखियन संग निरखैं, पार्वती सखियन संग निरखैं, भोले के सूरत दिल मा बसी, चलो देखन चली। भोले के सूरत दिल मा बसी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। कौनिउ खान फिर होई गए शादी, कौनिउ खान फिर होई गए शादी, नगर हिमांचल धूम मची, चलो देखन चली। नगर हिमांचल धूम मची, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। कहैं हरि भक्त शिव पार्वती संग, कहैं हरि भक्त शिव पार्वती संग, पड़ि गए भाँवर आज सही, चलो देखन चली। पड़ि गए भाँवर आज सखी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। शिव शंकर की बाँकी बारात सजी, चलो देखन चली। तो मित्रों, आज शंकर जी का दिन है, तो हमने इनके बारात के दिन की गारी हमने आप सभी को सुनाया। आप लोग को कैसे लगा, आप लोग कमेंट में ज़रूर बताना। तो चलिए मित्रों, आप लोग कमेंट ज़रूर करिए, लाइक करिए। आप लोग लाइक तो करते नहीं हैं, तो मित्रों, आप लोग लाइक ज़रूर करें। आप लोग लाइक नहीं करते हैं और कमेंट ही नहीं करते हैं, तो बहुत गलत काम आप लोग करते हैं। प्लीज़ आप लोग ऐसा मत किया करें। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। नगरिया मा धूम मची, नगरिया मा धूम मची। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। सखिया सहेलरी सब द्वारे जुट के, सखिया सहेलरी सब द्वारे जुट के, गावेली मंगल चार, नगरिया मा धूम मची। गावेली मंगल चार, नगरिया मा धूम मची। तीनों रानी मोद मनावे, तीनों रानी खुशी मनावे, लालन के सूरत निहार, नगरिया मा धूम मची। ललना के सूरत निहार, नगरिया मा धूम मची। राजा दशरथ दान लुटावे, राजा दशरथ दान लुटावे, राजमहल दरबार, नगरिया मा धूम मची। राजा महल दरबार, नगरिया मा धूम मची। कभी हरि भक्त सुमन बरसावे, कभी हरि भक्त सुमन बरसावे, सुमन बरसावे, सुमन बरसावे। सुर नर मुनि हजार, नगरिया मा धूम मची। सुनि मुनि हजार, नगरिया मा धूम मची। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। धूम मची हो सखी, धूम मची। धूम मची हो सखी, धूम मची। भए दशरथ के राजकुमार, नगरिया मा धूम मची। तो मित्रों, आप लोग कमेंट ज़रूर करो। तो चलिए मित्रों, एक पारंपरिक पुराना सोहर है, मैं आप सभी को सुनाने जा रही हूँ। आप लोग जुड़े रहना, जैसा भी लगता है कमेंट ज़रूर करना और बताना ज़रूर। महलें कइ निकरी तिरियवा बनही बन भटकै, बनही बन भटकै हो रामा, संघवा मा गइले लखन लाल कमल अस, कइले कमल अस कइले हो। ठाढ़ी सिया जी मन सोचै नयन आँसू पोछै, नयन आँसू पोछै हो। ठाढ़े महलिया मा सिया जी मनहि मन सोचै, मनहि मन सोचै हो। ठाढ़ी सिया जी मन सोचै नयन आँसू पोछै, नयन आँसू पोछै हो रामा, छोड़ि के सिया काया अकेली लखन लौटि आवैं, लखन लौटि आवैं हो रामा, छोड़ि के सिया काया अकेली लखन लौटि आवैं, लखन लौटि आवैं हो। छोटी उमर सुकुमारी फिरत मारी मारी, फिरत मारी मारी हो। छोटी उमर सुकुमारी फिरत मारी मारी, फिरत मारी मारी हो रामा, केहू न बँधावे दिल धीर समैया अस अइले, समदैया अस अइले हो रामा, केहू न बँधावे दिल धीर समैया अस अइले, समैया अस अइले हो। सीता दिलवा मा धीर बँधाई तो गंगा जी के तीर आई हो। सीता दिलवा मा धीर बँधाई तो गंगा जी के तीर आई, गंगा जी के तीर आई हो। रामा मिल गइले मुनि बाल्मीक कुटिन पर राखैं, कुटिन पर राखैं हो। रामा मिल गइले मुनि बाल्मीक कुटिन पर राखैं, कुटिन पर राखई हो। कछहु दिवस जब बीतल सिया के होरिल भइले, सिया के होरिल भइले हो रामा। कुछहु दिवस जब बीतल सिया के होरिल भइले, सिया के होरिल भइले हो रामा। बनवा मा बाजै बधइया उठन लागे सोहर, उठन लागे सोहर हो रामा। बनवा मा बाजै बधइया उठन लागे सोहर, उठन लागे सोहर हो। हरि भक्त यह मंगल गावें कि गाई के सुनावें, कि गाई के सुनावई हो। हरि भक्त यह मंगल गावें अमित फल पावें, अमित फल पावई हो राम। सीता के जागल भगिया कि लव कुश जनमि, कि लव कुश जनमहि हो राम। सीता के जागल भगिया कि लव कुश जनम, कि लव कुश जनम लेहे हो। मित्रों, ये सोहर कैसे लगा? जब सीता जी को रामचंद्र जी ने निकाल दिया था वन में, तो वन में ही तो लव कुश हुए थे, तभी का ये भजन है। तो जब सीता जी को कष्ट मिला अपनों के ही द्वारा, तो हम लोग तो आम इंसान हैं, हम लोग को तो मिलेगा ही मिलेगा। कितना भी अच्छा किसी के साथ करेंगे, लेकिन समय आने पर जब वक्त खराब आएगा, तो वो अच्छाई एक बुराई में बदल जाती है। आप सभी को पता है कि जब हमारे भगवान श्री राम और माता सीता जी को जितने भी देवी देवता हैं, सबको कष्ट मिला और सबको इस दुनिया को छोड़कर जाना पड़ा। तो बस हम लोग आम इंसान हैं, आप सभी को पता है। और मित्रों, कैसे लगा ये सोहर गीत? थोड़ा सा गला हमारा नहीं चल रहा है, तो इसलिए आवाज़ नहीं साथ दे रही है। तो मैंने नॉर्मल धुन में आपको सुनाया। जितने भी लोग हमारे लाइव वीडियो में जुड़े हैं, आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। और जो लोग हमारे प्यारे भाई बहन अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, तो मित्रों, प्लीज़ आप लोग सब्सक्राइब कर लें, क्योंकि आप लोग ही हमारा धन हैं। सोशल मीडिया पर मैं काम कर रही हूँ, तो आप लोग का हमें प्यार, दुलार, आशीर्वाद बहुत ज़रूरी है। तो आप लोग ज़रूर दें। और सोहर तो बहुत है प्यारे मित्रों, लेकिन गला नहीं साथ देता है तो अच्छा नहीं लगता है। मित्रों, मैं दो चार गाना इकट्ठा गाती हूँ तो हमारा गला दब जाता है। वैसे भी आज व्रत है, कल हमारे गाने की शूटिंग हुई थी, तो चार प्रोडक्ट इकट्ठा हमने दिया है। तो गला थोड़ा सा दब गया है। चैत मास तिथि नवमी की नौबती बाजै, की नौबती बाजई हो। चैत मास तिथि नवमी की नौबती बाजै, की नौबती बाजई हो। रामा बाजई दशरथ जी के द्वार कौशल्या रानी मंदिर, कौशल्या रानी मंदिर हो। रामा बाजय दशरथ जी के द्वार कौशल्या रानी मंदिर, कौशल्या रानी मंदिर हो। कौशल्या के जनमे हैं राम, कैकेयी के भरत भए, कैकेयी के भरत भए हो। राम सुमित्रा के भए दुई लाल, लखन अउ शत्रुघ्न, लखन अउ शत्रुघ्न हो। जनमे हैं चारउ भैया अवध छवि छैया, अवध छवि छैयाई हो। राम जनमे हैं चारउ भैया अवध छवि छैया, अवध छवि छैयाई हो। रामा घर घर बाजै बधैया, समैया बड़ी सुंदर, समैया बड़ी सुंदरी हो। रामा घर घर बाजत है बधैया, समैया बड़ी सुंदर, समैया बड़ी सुंदरी हो। रामा राजा दशरथ दान लुटावे, जवन मन भावे, जवन मन भावई हो। राजा दशरथ दान लुटावे, जवन मन भावे, जवन मन भावई हो। रामा याचक सबही पावै, खुशी भल मनावे, खुशी भल मनावई हो। सुर नर मुनि सब आवे, जहाँ से सुनि पावे, जहाँ से सुनि पावई हो। सुर नर मुनि सब आवे, जहाँ से सुनि पावे, जहाँ से सुनि पावई हो। रामा जय जयकार मनावे, सुमन बरसावे, सुमन बरसावई हो। रामा जय जयकार मनावे, सुमन बरसावे, सुमन बरसावई हो। हरि भक्त मंगल गावे कि गाई के सुनावे, कि गाई के सुनावई हो। राम सबहि सुनैया फल पावे, यशोदा यस गावई हो। राम सबहि सुनैया फल पावे, सुयस यस मित्रों, अब हमारा गला नहीं चल रहा, मैं आप लोग को गीत नहीं सुना पाऊँगी। आप लोग को सुनना होगा तो बाद में हमारी गीतों को आप लोग सुनिएगा। हमने लगभग तीन चार गीत अपने लाइव वीडियो में आप सभी को सुनाया और गला नहीं साथ दे रहा है मेरा, थोड़ा सा जुकाम हो गया है। तो आप लोग सुनना और कमेंट करना और लाइक करना मित्रों। चलिए, मैं थोड़ी देर आप सभी को अपना समय और देती हूँ, क्योंकि 36 मिनट हो गया है हमारे लाइव वीडियो को, तो ज़्यादा समय मैं नहीं दे पाऊँगी। और आप सभी को पता होगा शायद, सिंगर सुषमा दुबे हमारे फेसबुक पेज का, चैनल का ही नाम है और सुषमा दुबे ऑफिशियल हमारे यूट्यूब चैनल का नाम है। आप लोग सर्च करेंगे तो तुरंत ही यूट्यूब पर आ जाएगा। मैं अपने यूट्यूब चैनल से ही लाइव हूँ। और मित्रों, अब लग रही है ठंडी, मैं जा रही हूँ। अब हमने दिया आप सभी को 37-40 मिनट तक समय दूंगी बस। हाँ, चलो। हाँ, हाँ, का भा? किताब? चलो फिर कुछ लियो, चलो। सलोनी, कोटी हमार कहाँ है बच्ची? जाओ घरे लिखो, हम चटाई अंदर करके जाते हैं खेते, खेते जाते हैं। चलो। चलो। चलो भाई, जल्दी, रात होते कल चल तू, कल। आज अब कहूँ लेटिंग वेटिंग पड़ी है, लग जाए तो दिक्कत है। समझे नहीं, तो रह दियो। ना जाई? ठीक। आज रह दियो, कल चला जाए। ना, कल वाला ना जाए। काहे का? बाबू। मार खाए वाले हो। का? फटाक से बोलो, एक साथ में काम करो। अब दीदी, देखो, 1 2 3 मार। अरे, अरे। उधर घुसो। कहाँ गए रहे आप? हाँ? कहाँ? क्या? मामा के नहीं गए रहे हो? कहाँ? हाँ। गए रहे।